ए गुठला, एक काम करो, तू अपने माई दादा से बतुआए लियो और कहि दियो कि हम बियहवा करब तो छोटू से करब और केहू से नाहीं करब। तब देखो काव कहत हिन, पता नाहीं काव होत। अगर जो तू हमसे जुदा होइ गयू ना, त हम तोहरे बिना मर जाब, रह नाहीं पाइब, सही बताई। अरे हमार छोटू, ऐसन ना कहो, शुभ शुभ निकारो जबनिया से, गलत ना निकारो। भला तुहें कुछ होइ जाई तो हम कैसे जियब? देखो, तुहे से मिले खातिर चुप्पे चुप्पे चली आयन है, आ तुहें कुछ होइ जाई तो जान लियो हमें मरे समझो, हम जिंदा ना रह पाइब तोहरे बिना। तू ऐसन कुछ ना करे हमार छोटू। देखो भाई, चुप्पे चुप्पे मिलित है, आ कुछ दिन के बाद अम्मा दादा से कहब कि कहना अम्मा दादा हमार बियाह छोटू से करवाई दियो, तब देखी काव कहती हैं अम्मा दादा। मान जइहें तो बड़ा नीक है, नाहीं मनिहें तो हमरे दोनों जनी भाग चला जाई। I love you गुठला, तोहरे बिना हम नाई रह पाइब। हमार बियाह आए रहा, अम्मा से कहि दिहन है कि अम्मा हो, हम बियाह तो नाई करब, बियाह करब तो गुठला से करब और केहू से नाई करब। अगर तुहें करवावे के हो तो करवाई द्या, और नाई तो हम छोड़ के घर दुआर चला जाब, शहर आइब नाई लौट के। अरे बहिनी, कवन हुए हमरे गन्नों में चरर मरर करत बा? ई तो आवाज सुनात बा, जैसे केहू बोलत बा दादा। कवन हुए बपई, कवन हुए बोलत हमरे गन्नवा में? चली देखी तो, कवन हुए, कवन से देर नाई दाब है, तिनिक भर गन्नवा में आके बैठ के बतुआत बा। अहाई रे मोरी मैया, आई रे दादा, तनिक भर डेर नाई है मोरी मैया। हाय रे मोरी मैया, हाय जा परे जाई दादा, यह गुठली हुए, गुठली हुए, यह छोटुआ से मिले आही। सही मिलत ही दादा, ललकी दखिनाही सही कहत रही, अउ हम विश्वास नाई करत रहन। हाय रे मोरी मैया, मारिस नाक कटाई दिहिस, पूरे गाँव में नाक कटाई दिहिस, इज्जत नाई रह गया हमरन का, बेइज्जत कई ढारिस ही दादा, बेइज्जत कई ढारिस। अरे बपई, केहू देख ली तो काव कही दादा। हाय रे मोरी मैया, अब हम कहाँ मुँह देखाइब? अब्बे अम्मा दादा जान पइहें तब काव कहिहें एन्हे दादा, एन्हे तो बाली के बहाई दीहें, छोड़िहें ना। देखियो बड़की जिज्जी, देखियो, तोहरे विश्वास नाई परत रहा। ये देखो, कवन गुल खिलावत ही गन्ना खेते में बैठ के, देख लियो। हम कहत रहन, हम देख ललकी, तब तोहरे विश्वास नाई परत रहा, कहत रही झूठ बोलत ही, झूठ बोलत ही। अब ये देखो झूठ, सच्चाई तोहरे सामने आई है कि नाई आई है, देख लियो। हे बड़की जिज्जी, गउँवा मा सब कहत रहिन, यहाँ से गुठला गइन है, वहाँ से छोटू आइन है। अब बहिनी, हम तो सुन के ऐसे कनवा मुन के चली आयन। हम कहन जाई बड़की जिज्जी खबर दी, तली देखेन तुहें गन्ने खेते कर जात। हम कहन जाई पिछवा पिछवा देखी के कहाँ जात ही बड़की जिज्जी। आ देखो बड़की जिज्जी, देख लियो, विश्वास कई लियो। देखो गुठला बड़ा विश्वास करत रही ना कि ऐसा नाई हमार गुठला। ये देखो काव करत ही। अब काव बताई दखिनाही ललकी, काव बताई? दिमकवा तो हमार वैसे चकरात बा, अब हम बेहोश ना हुई जाई एन्हन के ई लब देख के। हाय रे मोरी मैया, मारी नकिया के पुछिया कटाई धई दी। इनके बियाह देखब बड़ा जरूरी है। अब ललका दखिनहा, अब तू चुपाई मार घरे चलो, केहू से बतायो ना। इन्हें दोनों जन का हम अब्बे लइके आई थे पकड़ के, अब्बे दादा से इन्हें आज दोनों जन का तुरवाई दिए अच्छे खूब, या तो इनके लोग का लबई चली, या तो फिर ये सब छोड़ी दीहें साथ। वाह रे गुठला बहिनी वाह, का गुल खिलावत हिउ। मारी नाव रोशन कई दिहु तू, नाव रोशन कई दिहु। मारी इज्जत लई लिहु, छोड़िउ नाई। बताओ ले हाल, तोरे इतना लाज शरम नाई रही गे? बियाहे दिन धरा कहती, बियाह करे कहती कहत रहन, तब कहत रही कि नाई हम बियाह भाई नाई करब, बादे में करब। अब हियाँ तारी गुल खिलाई जात बा, तबे तो तू बियाहवा कहती हाँ हाँ नाई भरत रही, तबे हम जान नाई पावत रहन। चलो चलो अब्बे दादा सास तार हम करनी बनवाई थे, चलो। हाय रे मैया, ई देखा, मोटकी आए के पहुँची है। अब मोटकी त मोटकी, अरे चुंगलहिनियो दोनों आए के पहुँची हैं। जाए के अम्मा दादा से नन जरूर कहिए, मार खवाए दीहें आज हमें। ई मोटकी त विश्वास नाई करत रही, लेकिन इन्हन दोनों तो जानत रही। इन्हन हल्ला की है, मोटकी से बताई है, तब भी मोटकी आई से नहीं, नहीं आवत। आई रे भैया, अब हम का करी? सुनो छोटू जी, अब तू चुप्पे मार के गन्ना में से भाग के वही किनारे जाओ, आ हम भौजी से बात करी थे। ठीक है गुठला, ठीक है, हम भाग जाइत है। अरे भौजी, तो का करे आए हो? हमारे गन्ना तोड़े भौजी, हमार बहुत मन कहत रहा चुए, तो कहन जाए तोड़ लाई। हम यहाँ का करी थे, हम का करी थे, तुहे का मालूम का करी थे? कब से खड़ी होई के तहार हम एक कारनामा देखी थे, और का करी थे हम बताओ? ई तू आई हो जवन यहाँ खिलावत हो गुला, अब चली थे हम दादा से कही थे, अब्बे तहार अब्बे पता लागी। हमरे कहे त तू मनबो ना, तोहरे भाइन का बताई, तोहरे दादा को बताई, तोहरे अम्मा को बताई, तब तोहरे समझ में आई। जवन घर से एक तिरिन तुरतिउ नाई, हाय वाह दिन भर छुछुआती यह करे खाती, यह। अरे हमार भौजी, हम हाथ जोड़ी थे, हमें माफ कर दियो, अब ऐसन गलती नाई करब। अम्मा से ना बताए भौजी, दादा से ना बताए, नहीं बहुत मरिहैं। बताए ना बताए, ना बताए तो तहार आदत पड़ जाए, रोज रोज ऐसे करबो, मनबो ना तू, मनबो ना। अरे बड़की जिज्जी, मानियो ना इनके बात, माफ ना किहू, चलो दादा से कही के रहवा। बड़की जिज्जी, देखती हो, देख लियो, अब ऐसा बात देख के ना कहो तो कितना भारी बेइज्जती है।